प्रधान जी। हाँ? वो भगतवा है बहरवा। अरे ओका साले तुरंत भगाओ, समझे कि ना? ओका साले देख ले तो हमारे एक सूती खून घट गया यार। साला कहा था लालू प्रधान मुर्दाबाद है। या ये दलिया दे दो 500 रुपया। का होए ई? एका लल्लू प्रधान भेजे हैं ना, हर घरे एक दारू, एक 500 रुपया। अच्छा, चला जाना, ये करहिया उखाड़ मारब तो खोपड़ी फूट जाए, का सब नेकियो जान ले। अच्छा, तो ई बात ये है। चल तो यार, सवेरे सवेरे के अपने पार्टी में ज्वाइन कइ ले। बिजली रानी जिंदाबाद, बिजली रानी जिंदाबाद, बिजली रानी जिंदाबाद। ये का करे है बेटा तू है? तू निकल जा, चुप मार के हमरे दुआरे से हट जा। हम जाब न कतो, हम तोहरेन पार्टी में रहब। अबे तार दिमाग से ना, जोन मार खा रे भुलाई गए हैं, तार दिमाग खराब बा। अरे का बतिया भा जौन डंडा उठा लियो? अब का हो तू कवा यार, सुबेरे सुबेरे एक गुहार लगा दे है। अरे तो हम अब तोहरेन पार्टी में रहब, हम प्रचार करते हैं, बिजली रानी जिंदाबाद। चुप, आवाज ना निकरे के चाहिए। तो का हमरे से एक पार्टी में रह लाए ना बेटा, तू जानता यार भैया, कह ले यार अपने पार्टी में, हम प्रधान को छोड़ चुका है। जब तो हम समझावत है तब तो नहीं तो समझ में आए। हम कौने तरीका छोड़ा के भाग के आए, ओका हम जानी था, ठीक बा? अरे तू हमार गलती ना रहे, वही छोटइया गलती रहे, सब छोटनवा का है। एक काम करा, 2 मिनट रुका, हम आई गए, तनी हिमुरावत। हम जाब न, चलते ही बैठब तोरे दुआरे। हिमुरावा। का बा? कहत ही? हाँ। हम तो कहते कि रख ले बेचारे का। का कहा? अरे अपने पार्टी में रख ले, प्रचार सरचार करे। अबे गलती मानता है, का दिक्कत है? हम कहते तोका प्रचार करे में कोनो दिक्कत बा का? अरे हमका ना दिक्कत है, दिक्कत तो है, मान ला कहूँ अकेल सकेल रहे, थूरी थरी देहन सही सही, तब अब तक नाटक करे रहे, अब तो जान गए नाटक करे रहे, सही सही तोड़ ताड़ देहन, तबो पब्लिक जाने कि जौन आटे पहले के चोटिया। बिजली रानी जिंदाबाद। अरे यार, हम कहत ही शांत, का बताई? हम कहत ही, हाँ। उ आए हो पोल पार्टी ले अपन सबका। पोल पार्टी ले? हाँ। तो इहो का हम है, देखा, दिमाग लगाए के काम कइ लेत ही ना, पता लाग गए पोल पार्टी ले आए होई तो। कैसे? अब चलत बताई। बिजली रानी जिंदाबाद, बिजली रानी जिंदाबाद, बिजली रानी। बस भैया बस, भगत तोरे ऊपर हम प्रसन्न होइ गए एकदम, जान ले यार। तू यार घरे आके बैठ के जान ले, हरदम बिजली रानी जिंदाबाद करता, अब हमका भरोसा है कि तू जौन आटे, ये नहीं तरफ रहबे। घरे ना, हम पूरे गाँव में करते हैं। ऐसे नहीं? और का? चला ठीक है, तो देखा, तू मान ला इनके पार्टी में आई गया। हाँ। एक तुहिन तक सीमित रहे, और कतो पता ना लागे के चाहिए कि हम इनके पार्टी में आई गए हैं। अरे यार, हम सबको गाँव में बतावत है कि हम बिजली रानी के साथे है, तू कहता जिन बताया। हाँ, ना सही है, बता दे, कौनो बात ना है ना, लेकिन एक चीज और ध्यान दे है। का? देखा, चुनाव निशान जौन आटे आए चुका बा। का मिला हो? अरे चार चक्का यार, कार। अच्छा, ओरिजिनल रहे, डुप्लीकेट? अरे यार, एकदम पगला यार, का प्रधानी लड़त है यार, हुआँ जो लड़त नहीं है यार भाई, ओरिजिनल कार दे दई है तुरंत। अरे वो बैनरवा में छपी रहत करिया। अच्छा। हाँ, लेकिन ई बात तो मान ला सबका पता ही होई है। हाँ, तो निशानवा सबके ना बताओ तो कैसे वोटवा देई? ना, ना, सही है, तू आदमी बहुत काम के है। और एक चीज, हाँ। तो का प्रधानी तो लड़ा जाता है, एहमा जौन आटे आज हम तो कहते दिने दिन दारू और पैसा बंटवाए दीन जाए। ई बात एकदम सही कहत बाटा। हाँ, दारू और पैसा बंटवाए दीन जाए। और ई बात हमरे तीने जन, मतलब अपने तीने जने के अंदर रहे के चाहिए। लल्लू प्रधान का भनक न लागे के चाहिए। न लागे, एको परसेंट न लागे। और जब दारू पैसा बंटवाए दीन जाए तो सारी पब्लिक अपनी तरफ। अपने तो हो ही जाए, ऑटोमेटिक हो ही जाए। हाँ। हम तो कहत रहे कल्लू। हाँ। एक आध लाख हमहू दे देता, लइ जाए बाँटी सबका। अरे यार देखा, अब पैसा का भरोसा ना कर पाऊ भाई, अब बिना के लल्लू प्रधान से घींचे यहाँ तू करे रे पैसा, हमरो तरफ से घींच लेबे पैसा, वैसा हमरे लगे है ना जाए। अरे तो दो चार 10 पेटी दरुइये देते, लइ जाए बंटवा दी ना अपने कहती है। देखा, हम कहा कहा थी जितना कहा जाए उतना करा ना, चुप मार के निकल ले, ठीक बा? ठीक है, जात है। हाँ, जा, अब बात ही लीक ना होइ चाहिए। ना होए। हाँ, बिल्कुल। जब काम लागे तो चला आया फोन करे पे। ठीक है, ठीक है। शांत रहा, अब जान ला तीर सही निशाने पे लगी बा। अब एक चलत ही करे पीछा। अगर ई जान ला हियाँ पोल पार्टी ले आ रहन होई ना, तो ई सीधा ही प्रधान के लगे जाई। हाँ, बात तो सही कहत बाटे। एक काम कर, तू जा उनके पीछे, हम चली दूसर काम देख ली। ना, ना, देखे रहा, बहिनी दीदी हरे से जो ना चुनौना निशानवा बताए, बताए, ले ला, बताए दे, मतलब हम चलते इनका पीछा करे। नाही, निशान बताओ बिना होबे तो साथे चलब, ठीक बा? हम कुछ घरे काम देख ली। ना, ना, देख ले, देख ले। कहाँ लुकाए लुकाए जाता है तू? अरे यार, वैसन जात है। अरे तो ऐसन जाता है, लल्लू प्रधान कहती जाता है तू? तार दू जने तो दुश्मनी हुई रहा ने। अरे तो यार, हम चाहे जहाँ जाए तो उसी का मतलब है। काहे ना मतलब है? तू तो बिजली रानी कहती हुई रहा ना। हाँ तो होइत गवा है बिजली रानी कहती। झूठ बोलता है तू दोस्त। झूठ ना बोलता है यार, हम बिजली रानी कहती है। तो एहुन का करे जात रहा तू, बताओ फिर? अरे तो यार, हम चाहे जहाँ जाए तो उसी का मतलब है। तू का हियाँ खड़ा कटहर छोले? कटहर छोले ना है। हाँ। ई जौन भगतवा बाटे, हाँ। बहुत डेरान ओरान है कहीं भी ना यार। डेरान है? हाँ, उ लल्लू प्रधान कहती जाता है। लल्लू प्रधान कहती? और का? बस, बस, तू बगल हो, बस। प्रधानो जी हमरे ना केवल नाम के प्रधान है बस। और कंजूस तो इतना है कि अगर चाहे माछी गिर जाए ना तो निकार के ओका पी ले। कहे प्रधान जी जौन आटे 50 रुपये दे दे, दवाई लाई छिड़क दी आरी आरी घरे। छुट्टन भैया, छुट्टन भैया, ए छुट्टन भैया। भाग सारे, इंजन है, कुदारी मारो, भाग। साले दोगला पार्टी बदल ली। अबे सुन बे पहले की राज बात। राज की बात? तू यहाँ राज बतावे आया है कि लल्लू प्रधान के राज ले आया है? चल के सब बिजली रनिया से गाय दे सब कि इन्हन ऐसे ऐसे करत है और सारे चला जाए, नहीं ये कुदरिया के बेटवा मुँह में डाल दे तो। अबे पहले सुनबे ना, राज के बात दे आया है बिजली रानी के। साले तोरे ऊपर भरोसा ना है। अगर साले तू बोलत रहा ना तबो कहा कि ना, तबो भरोसा ना है। तो फिर जिन ले राज पे, हम जाते लौट गया, और का बताई? हे, हे, रुक, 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 रुक। रुक, जात है जौन आटे प्रधान से पूछ के आओ कि भगतवा आए बा, अगर मिले कहिए तब जौन हम मिलाउब, नहीं फिर चला जाए। प्रधान को बताए दे कि राज की बात लेके आए बा। हाँ ठीक है, जात है। जा। प्रधान जी। हाँ? वो भगतवा है बा बहरवा। अरे ओका साले तुरंत भगाओ, समझे कि ना? ओका साले देख ले तो हमारे एक सूती खून घट गया यार। साला कहा था लल्लू प्रधान मुर्दाबाद है, नारा लगावत रहा हो। अरे प्रधान जी शांत रहते ना, तुरंत हाइपर हो जाते हैं, तनिको बात सुना करें। का? अरे वो कोनो राज के बात बतावे आए बा, बिजली रानी पोल दे आए बा। बुलावा। बस 1 मिनट रुको, बुला लाओ। प्रधान जी नमस्ते। अरे ठीक है, का बात है बतावा? कहा था बिजली रानी और कल्लू हाँ। दोनों जने दारू और 500 रुपया हर घरे पहुंचावत हैं। कहो पहले हमका ई बतावा, ई खबर पक्की है कि तू बचे खातिर हमसे झूठ बोलता है? 100 में 100 परसेंट पक्की है। पक्की खबर है ना? और का प्रधान, तोसे हम झूठ बोला? तब ठीक है यार भगत, तोहरे ऊपर हम फालतू हाथ उठा यार, गलती मानते यार, गलती होगी जानता है। अरे प्रधान जी गोड़ ना धरे, आप प्रधान हैं गाँव के। अरे ना यार, हमरे खातिर इतना करता जान ला यार, सपोर्ट करे यार, जोश में आई रे थोड़ा। अरे सपोर्ट तो हमारे तोर साथे है ये है, लेकिन थोड़ के तुहन उल्टा बोल देता, गुस्सा आ गया था, ये भी हमरो गुस्सा लाग देता नहीं के। अरे तब होई के गलती यार, माफ करे जानता है, सपोर्ट करा यार। ठीक है। चला ठीक है, वो बंटवा दिए ना। हाँ, हाँ। आए तो यार, हम तो कहते ही ना, हाँ? उनसे पहले तू शुरू कर दे। अरे शुरू करबे करबे यार। तू अजुए शुरू कर दे, हम तो कहते। एक काम करा। हम तो कहते प्रधान, हाँ। वो तो दारू केवल पैसे बंटवावत यहाँ। हाँ। हम तो चला मुर्गो बंटवा जी साथे साथ। साले नहीं कि अपन जमीनिया बेच दी, इतना एडवांस हो जिनको उधर। अरे प्रधान जी, ऐसे प्रधानी न जीतबे, प्रधानी में खर्चा लागत है। अरे तो बंटवावे का जरूरत क्या है? एक जगह बनाई गया, चला भगोला, सब कोई बुला ले लौंडा लौंडा। अपने जुगाड़ में है, बासी खवैया। तू सब यार सुना पहले, दारू पैसा बंटवावता है ना, एक काम करे, उहे मऊ तुम बंटवाओ जे, जोन 500 देता, हम तो ज्यादा से ज्यादा 1000 रुपया दीन जे। बहुत सही, एक नंबर बात कहा प्रधान जी, आप बिल्कुल सही कहा था। अब मुर्गा बंटवा तो जानता है, बिकाई जाबे यार हम। नहीं प्रधान जी, 200-250 रुपये किलो लगबे करे, 500 जोन 500 बचो तो वो 250 बचे। अरे कै घर हाँ सब खाए के बैठ गया, वोट दे या नहीं दे, ना दे तो? सुने ही अगर जे नमक खाए रहत ना वोट देत है। अच्छा मुर्गा खाए रहे कैसे दिए वोट यार? एक काम करी, नमक न बंटवाए दी पूरे गांव में। हाँ? अरे नहीं प्रधान जी, देखा हम तो कहते हैं राशन पानी सब बंटवाए दे। एक काम करो, गोदाम में है जा, बांट दे सब। हम यहाँ झूरे मारी खाए बरे। अरे प्रधान जी कुछ का बांटी, अच्छा आप बताओ। ये चश्मी लगाए उल्टे दिमाग देत है हमेशा प्रधान का। बचत वाला ना देबे, बचत हो। सुना। तू तो बोला जिन दोगलाऊ, बता देता ही। तुम्हारी चश्मी तोड़ देता है अगर हम। अरे यार हेमू सुना पहले, पैसा दारू तुम सब जा बंटवावा। हाँ तो प्रधान जी पैसवा लाके देबे तब तो बंटवाओ, का अपने लगा से बंटवाओ? अरे हम लावत ही ना। हाँ जा लेके आओ बांटे हुए। अच्छा तो ई बात ये है, ई भगतवा पक्का चुगलखोर है। बतावा हुआ जोन बताए आए पट से लल्लू प्रधान का बताए दिहिस। कौनो बात नाहीं ना। देखे भगत भाई, तोहरे गैस हमार केतना फायदा बा, प्रधान के कुर्सी बैठत है, प्रधान के लेवल में आई जाए। जान तो तब चार चश्मे लगाए। फालतू ना बोले, बता देते। तबे तो हमरे कुर्सी बैठा है, हैं? एक ठे और प्रधान, एक ठे और कहा तो का भाई जानता है? का? कहें जब तू हमको छोड़ के गया ना, हम प्रधान के जान ला प्रधान हो गया। अरे तो भगत है, आग ना लगावा कर हर जगह, बता देते हैं। बात ना रहे भाई। अरे छोड़ा, पहले हम ले, पैसा ले और दारू खरीद ले। और सुना, अरे यार भगत, तू कहाँ सूंघत है, पहले सुनबे। का प्रधान जी? पैसा दे ही, एक दारू लइ ले है, और दारू 9 या 10 बजे रात में बांटे, समझे, जाना केहू जान न पावे। अरे प्रधान जी, आप इतना डरा गया हैं? अरे हम सब होमक इंसान है ना, दिनों दिन दारू बटाए देब, केहू पता न चले। हाँ, तो पता चल जाए जब जानता है, जब सब पी के लुंडिया जाइए सारे तब। तो नमो के ले हैं, नमो तो हमारे ले हैं, उन्हें प्रधान बंटवाए यार। अपन रात में पी ली है, पी के सोई है, घरे जाए जौन करे। ठीक है प्रधान, रात में बंटवाओ। तू ना बंटवाओ, हम खुदे बांट लेब, ठीक है ना? हमका इनके ऊपर भरोसा ना है ना प्रधान जी, का पता खुदे जो ना पी के लुंडिया गया, एको ना बांटे तब। अरे, एमे देख कमीशन जिन हुले। ले तू जा दारू लेके आओ। पहले एमे से कमीशन जिन हुले। कमीशन एक पैसे नहीं ले प्रधान जी। हाँ, दुइ तीन पेटी लेके बंटवा, दारू कम ना पड़े के चाहिए। ठीक है, आवा। जा, कम पड़े तो ले पैसा। ला बहिनी, बर्तनवा मांज दी हम। अरे रहा द बहिनी, इतना ई सब जिन करा, ई सब तोहका शोभा नाय देता है। अरे बहिनी, तो का बहारे गारे काम आवे के चाही ना। अरे जब कबो बीमार होइ जाब ना, तो हम तोहका बोला लेब बर्तन माजब ना, टेंशन जिन ले, लेकिन अबे जिन माजा। अच्छा, अच्छा, तोरे गैस ना बा ना? नाही, गैस तो ना बा हमरे, कनेक्शन दुइ दाईं गए रहन, फार्म भरे रहन, लेकिन भवे ना भवा। तो चिंता ना करा, अगर हम प्रधानी जीत गए ना, तोरे नाम गैस जरूर पास कराउब हम। ठीक है दीदी। और बताई ना, चुनाव निशनवा आई गे बाटे। अच्छा, का मिला? कार मिली बाटे। अच्छा, अच्छा, चला कार रेस में खींचे, डरा जिन। हाँ, अब जैसे आप सबके आशीर्वाद रहे ना। नहीं, पूरा आशीर्वाद है, पूरा एकदम फुल। चला, और एक बात सुनू। का? लल्लू प्रधान के आदमी हमका किडनैप कर ले रहे हैं। कब बहिनी? अरे बहिनी, पर्चा दाखिल हुआ के पहिलवा। आ बहिनी, इहो करे लागे नो, अब किडनैप करे लागे सबका। और का बहिनी, बहुत जान ला, उधर से छूट के आए हम। हम कहा तही ज्यादा अब दौड़बे धूपब जिन करा, ओंठ निचकाई गया, चुप मार के घरे में रहा बस। मगर प्रचारो तो करे इनके पड़े ना। प्रचारवा करा करा, अकेल जिन निकरा करा, केहू के लिया के निकरा करा ना। मने वो तो ना बाटेन, दुइन जने यही। हाँ, जानत ही, असल में वोटवा सब देइहैं, लेकिन खुल के सपोर्ट करे वाले ना है ना। सोचत हम मान ला, वैसे जीतिहैं ना ओए, मान ला खुदा ना खास्ता जीत गए तो जानती नहीं यहाँ फिर। बात तो सही कहा बाटू, मगर देखू कोशिश करू हमरे तरफ ही रहू। नाही, हम तोहरे तरफ पूरा ही बस गया, प्रचार ना कर पाउब साथे, जानती है ना तो। कोनो बात ना, इतना सपोर्ट बनाए रहा बस, आगे तो हम देख ही लेब। हाँ, हाँ, पूरा सपोर्ट है। वोट हमरे घरे में जैठिया सब तुहिन के जय जान ले। ठीक बा बहिनी, फिर चलते हैं। ठीक है बहिनी। काकी भौजी भैया कहाँ बाटेन? का करबे भैया तू सब? थोड़ के काम रहन, बहुत ज्यादा ना यार। आ कौन काम है, मैं का बताई द्या। लब। या ये उन दरिये दे दू 500 रुपया। का होए ई? एकर लल्लू प्रधान भेजे हैं ना, हर घरे एक दारू, एक 500 रुपया। अच्छा, चला जाना, ये करहिया उखाड़ मारब तो खोपड़ी फूट जाए, पास अब नेकियो जान ले। अरे भौजी, काहे गुस्सात क्या? ई बतावा, तू सब जने आज लाग फिर एक हमरे मनसेधू क दारू पिया दा, कोई आदत पड़ जाए, चलो खरीद के पिए लागे, घरे धन ले जा, पयारी मिलवे उ। अरे तो पिया थी तो देता है, तोका 500 रुपये देता है भी ना। एक बात बताई, हमका ना रुपये चाही, ना दारुए चाही, और ना हम तोका सबका ओटवे देब, ठीक बात नाय? ओका बतावा, जब देखा तू सब मारत हा, जब देखा किडनैप करत हा, वोट जीते खातिर हद से बाहर हो जात हा तू सबके हो। केहू कुछ ना कहे बा, कुछ नहीं हफो उड़ाए बा। हम कुछ ना जाने तो हमार वोट नहीं फिक्स है बस, चाहे जौन कइ ले जा तू सबके हो। ड्रामा कह रहा, ओकरे कतौ क्यों ना मारे बा। अरे चाहे जौन होसी हमसे ना मतलब, आप कुल में हम कहीं चाहबे ना करी, हाथ जोड़ते ही जात तू सब यहाँ से। चलो। दारू बेच बेच वोट जीत लेइहैं सब केहू प्रधानी। तो का कहत रहे ना ओकरे खेत चलावा, हम दुई कराही पाई जाइत तो। दुई कराही के मारा गोली। कहो, तोसी तो लल्लू प्रधान कहे रहे ने 1-1 हजार रुपया और दारू द्या, तू तो जो ना 500-500 रुपया और एक एक दारू देता है। तो 500 बहिने कमीशन ले लिया ओमा से। तो? तो ना, ओमा 250 मौक दे दे, नहीं लल्लू प्रधान का बताए दे, और तोका कह देंगे सही। अबे तो कहे इतना चिल्लात बाटू, ले लू ना, बस। चला। चला ठीक है, पर वैसे दुइ कराही लाए है तो है मुँह। अब आया मैं का झाप दो जब तो कभी।